हर हमारी यूट्यूब फैमिली कैसी है? वंदन अभिनंदन, हर हर महादेव। आप सभी को सादर प्रणाम मेरा। मैं एक प्यारा सा गीत लाई हूँ। अब रक्षाबंधन और ललही छठ के गीत पड़ रहे हैं, उसी बीच में एक सोहर गीत लाई हूँ। बड़ा ही प्यारा गीत है कि गौ माता ने हम नारियों को क्यों शाप दे दिया। हमारे बच्चे तो बहुत दिनों बाद चलते हैं, कम से कम साल भर बाद, किसी के साल के अंदर, किसी के साल 1.5 साल पे चलते हैं बच्चे। बड़ी परेशानी से चलते हैं, उन्हें सिखाना पड़ता है। और देखो गौ माता के बच्चे कितनी जल्दी, जन्म के थोड़ी देर बाद ही वो दूध भी पीने लगते, चलने भी लगते। उन्हें कौन सहारा देता? कोई नहीं, सब ऊपर वाला देता है। और हम नारियों के बच्चों में कितनी परेशानी होती थी, ये गौ माता का ही शाप था। तो देखिए किस तरह से शाप दिया और क्यों दिया है, इसका कोई कारण जरूर होगा। तो आप लोग गीतों के माध्यम से सुनिए, क्योंकि सारी बात ऐसे नहीं बताई जा सकती है। तो आप लोग गीतों में सुनिए, बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा गीत है। तो सुनिए। गोकुला नगरिया के ग्वालिनी दहिया बेचैन करी, दहिया बेचैन करी हो सखिया, सिरवा पे धई के गगरिया तो गाँवा गाँवा घूमे, तो गाँवा गाँवा घूमई हो रामा, सिरवा पे धई के गगरिया तो गाँवा गाँवा घूमे, तो गाँवा गाँवा घूमई हो। गोकुला नगरिया के ग्वालिनी दहिया बेचनन करी, दहिया बेचनन करी हो सखिया, सिरवा पे धई के गगरिया तो गाँवा गाँवा घूमे, तो गली गली घूमई हो। एक गाँव गईली, दूसर गाँव, तीसरा जंगल पड़ा, तीसरा जंगल पड़ा हो सखिया, रहिया मा मिली गई गैया तो दर्द से तड़फे, तो दर्द से तड़फई हो सखिया, रहिया मा मिली गई गैया तो दर्द से तड़फ, तो दर्द से तड़फई हो। गौ माता को प्रसव पीड़ा हो रही थी, बच्चा होने वाला था, तो ग्वालिन से मदद मांग रही थी। अकेली बीच रास्ते में पड़ी थी और उसी रास्ते से ग्वालिन निकल रही थी, दही सर पे रख करके जा रही थी, तो गौ माता से मदद मांगी कि थोड़ा सा हमारी मदद कर दो, पर ग्वालिन को टाइम नहीं था कि थोड़ी सी मदद कर दें। और हम नारियों के अगर कुछ होता है तो पूरा घर, अस्पताल सब छानबीन मारते हैं। और गौ माता के पास कौन था? कोई नहीं, केवल ऊपर वाला भगवान ही थे। तो गौ माता ने बड़ी विनती करी है, लेकिन देखो ग्वालिन क्या करती हैं, मदद करती हैं या नहीं करती हैं, आगे आप सुनिएगा। होई के बगलिया से ग्वालिनी निकलै तो गैया माता धीरे से बोलै, तो गौ माता धीरे से बोलै हो, हो मोरी सखिया धीरे से हथवा लगौतु दर्द कमा हुअतई, दर्द कमा हुअतई हो। ग्वालिन धीरे से हथवा लगौतु दर्द कमा हुअतई, दर्द कमा हुअतई हो। बगल से ग्वालिनी निकलै तो गौ माता धीरे से बोलै, तो गौ माता धीरे से बोलै हो। ग्वालिन धीरे से हथवा लगौतु दर्द कमा हुअतई, दर्द कमा हुअतई हो। यतनी बचन सुनी ग्वालिनी घुमरी के बोलाई, घुमरी के बोलाई हो। मैया होई जइहैं संझवा सकरवा घर पे जइबै मारी, पिया हमरे डटिहैं, पिया हमरे डटिहैं हो। हो गैया होई जइहैं संझवा। तो घर से निकरिहइँ हो। ग्वालिन कह रही हैं, हम यहीं रहेंगे, देर हो जाएगी तो हमारे ऊपर बड़ी डांट पड़ेगी, हम घर से निकाल दिए जाएंगे, दही भी नहीं बेच पाएंगे। अब गौ माता ने अपनी बात कह दी कि हाँ, मेरा थोड़ा मदद कर दो, पर ग्वालिन को टाइम नहीं है। तो देखिए क्या होता है। तो कह रही हैं, देखिए, फिर जो है गौ माता अर्जी कर रही है, नहीं, थोड़ी सी मदद कर दो मेरी, क्योंकि प्रसव पीड़ा ऐसी होती है, चाहे एक महिला को या हम आपको हो, चाहे किसी जानवर को हो, दर्द तो सबका एक ही है और उसी तरह से सबको परेशानियां होती हैं। तो गौ माता तड़फ रही हैं और ग्वालिन ऐसे बोल रही हैं। तो देखिए क्या होता है, आगे सुनिए आप लोग। तू ही मोरी ग्वालिन से ग्वालिनी, तू ही मोरी ग्वालिनी हो, ग्वालिन तनिक से हथवा लगौत्यु दरद मोरी हरत्यु, दरद मोरी हरतिउ हो, ग्वालिन तनिक से हथवा लगौत्यु दरद मोरी हरत्यु, दरद मोरी हरतिउ हो। तू ही मोरी ग्वालिन से ग्वालिनी, तू ही ठाकुराइनी हो, ग्वालिन तनिक से हथवा लगौत्यु दरद मोरी हरतिउ, दरद मोरी हरतिउ हो। हाँ, तो देखो, इतनी बात कही गौ माता, फिर क्या कह रही हैं? हाथ जुअड़ी पड़ी पैया घुमरी, उमरी घुमरी प्रिया आवै, तनिक रुक जातिउ, तनिक रुक जातिउ हो। ग्वालिन उमरी घुमरी पीरे आवै, तनिक रुकी जातिउ, तनिक रुकी जातिउ हो। ग्वालिन उमरी घुमरी पीरे आवै, तनिक रुकी जातिउ, तनिक रुकी जातिउ हो। हाथ जुअड़ी बोलै ग्वालिनी, हम नाही रुकबई, हम नाही रुकबई हो। सखिया कैसे का जाबै सा हम घरवा, घर पे जाबै मारी, घर पे जाबै मारी हो। सखिया होई जइहै संझवा सकरवा, दहिया नाही बिकिहै, दहिया नाही बिकिहै हो। गौ माता हाथ जोड़ी बड़ी विनती कर रहे हैं, उमर घुमर हमारे पीर आ रही है और अभी हमारी कुछ गाय बछड़ा कुछ भी बच्चा हो जाएगा, बच्चा या बछवा, और थोड़ी देर रुक जाओ, लेकिन ग्वालिन नहीं रुक रही हैं और चली जा रही हैं, कह रही नहीं, मुझे शाम हो जाएगी, मैं दही नहीं बेच पाऊंगी और घर पे हमारे बड़ी डांट पड़ेगी। तो ग्वालिन नहीं रुक रही हैं, गौ माता प्रसव पीड़ा से तड़प रही हैं कि पीर आए जा रही है, आए जा रही है। तो देखिए आगे क्या होता है। एक एक लाइन बहुत ही प्यारी है, आप लोग बहुत ध्यान से सुनिएगा। पहिली पीर जब आवै निहुर के गैया कहाँ रही, निहुर के गैया कहाँ रही हो सखिया, दूसरी पीर जब आवै तो बछड़ू जनम लिए, बछड़ू जनम लिए हो सखिया, दूसरी पीर जब आवै तो बछड़ू जनम लिए, बछड़ू जनम लिए हो। पहिली पीर जब आवै निहुर के मैया कहाँ रही, निहुर के गैया कहाँ रही हो सखिया, दूसरी पीर जब आवै तो बछड़ू जनम लिए, बछड़ू जनम लिए हो। होई गए गैया के बछड़वा तुरंत लागे खियलई, तुरंत लागे खियलई हो। मोहो सखिया फुदकी फुदकी दुधवा पियई तो अम्मा अम्मा बोलई तो अम्मा अम्मा बोलई हो। सखिया फुदकी फुदकी दुधवा पियई तो अम्मा अम्मा बोलई तो अम्मा अम्मा बोलई हो। होई गए गैया के बछड़ुआ तुरंत लागे फुदकई, तुरंत लागे फुदकई हो। सखिया फुदकी फुदकी दुधवा पियई तो अम्मा अम्मा बोल, तो अम्मा अम्मा बोलई हो। सोहर को बहुत खींचना पड़ता, गला बहुत खिंच जाता है। तुही मोरी ग्वालिन से ग्वालिन, तुही मोरी सखियाई हो। तुही मोरी ग्वालिन, तोरे जब होइहैं ललनवा, तुरंत नाही चलिहैं, तुरंत नाही बोलिहैं हो। सखिया तोहरे जब होइहैं ललनवा, तुरंत नाही चलिहैं, तुरंत नाही बोलिहैं हो। तुही मोरी ग्वालिन से ग्वालिनी हो, ग्वालिन तोहरे जब होइहैं ललना, तुरंत नाही बोलिहैं, तुरंत नाही चलिहैं हो। गौ माता ने श्राप दिया। और सच बात है कि हमारे आपके बच्चे बोलने में कितना टाइम लग जाता है, सिखाते सिखाते, भैया दादा बोलो, पापा बोलो, मम्मा बोलो, बुआ बोलो, तब बच्चे कहीं सीख पाते हैं धीरे धीरे। उनके बच्चे तुरंत चलने भी लगते हैं, दूध भी पीने लगते हैं, माँ माँ करके चिल्लाने भी लगते। तो बोलो गौ माता की जय, माँ का श्राप था ये। तो आप लोग को ये गीत कैसा लगा, खूब शेयर भी कीजिएगा और कमेंट बॉक्स में बताइए गीत आप लोग को कैसा लगा।